जरूरत नाहीं है, हम टकला के साथे जिंदगी बिताइ लेब। जौने रुपया में तोहे बार लगवावे का, तौने में चल के हमें जेवर खरीद दियो। जवन ई तोहरे मन मा लड्डू फूटत है बार लगवावे के नाम पर ना, एका निकाल के बहरे धइ दे, जो अपन इज्जत चाहे तो। ई तो गजब के जबरदस्ती है, उल्टा सीधा दुइनौ तहीं चलबे। मने यही बारे खती आज तक हमार राह कुछ नाहीं किहिस तैं। आज जो हम रुपया पैसा जुहाए के का लगवावे के कोशिश करित बाय तो अलगै नौटंकी चापे है धई के। अब मन मा विचार बनाए लिया हूँ तो बार लाग के रही, चाहे जवन कुछ होइ जाए का खती। जब यह चनौरी पर यक्कहु बार लाग तो रामो राम बताइ दीत है, मुड़िया काट लियब तोहार। वह रुपया के हमरे लिए जेवर खरीद जाई तो खरीद जाई, बस। एकरे आगे हम्मे यक्कौ बात सुने के नाहीं है। जेवर गहना खरीदे के एतना शौक है तो अपने भाई से हमार रुपया लियो वापस। 15 रोज होइगा सार 20,000 रुपया लइके गए, अबहीं तक दिए के नाव नाहीं लिहिस। मांगत मा कहिस कि जीजा 2 रोज मा दइ दिया। अब सार कहत है कि जब तोहरे रहा तब दिहो, जब हमरे होई तब लिहो। ऊ सार हमार कमाई ऐसा चुन चुन के खात है जैसे भैंसी के पीठी बगुला बैठ के खात होए। न कौनो नाव न एहसान, जब मन होई तब जीजा एतना दइ दो, जीजा ओतना दइ दो। जीजा पेड़ लगाए हैं, रोज हिलावत है। वसे हमार रुपया लइ लियो और जाओ जेवर गहना नाहीं तो बजरिया खरीद लाओ, हमसे कौनो मतलब नाहीं है वसे। हे, जौ हमरे भाई के नाव दोबारा तोहरे जबानी प आइ गए, तो जबान खींच के हाथन धइ दे, का बताए जाइत है। भाई के खिलाफ एक शब्द न सुन पाइब, का दुइनो कान खोल के सुन लिहो। अबहीं कमात धमात नाहीं, लड़िका है, तुहसे न मांगी तो जाई केहू गैर से मांगी। जब होई तब ओका लड़िका मनई के धई के हंगाए रही है। अपने आदत में सुधार कर लियो, जब सुख से जिंदगी जिया चाहत हो तो। ओका कुल छोड़ो, आज एक बात का फरिया लो कि तोहार यह घर मा चली या हमार। हम्मे कुछ नाहीं फरियावे ओरियावे के है, हमार तो घर होबे करे, तू जावे का क्लियर कर लो जैसे मन कहे तैसे। खदियरू, ई का बिगवा खरनाझे रहत है तू हरदम में हो? अरे नौकरी पेशा आदमी हो, जाओ आपन नौकरी चाकरी देखो, मेहरारू से बाझे का राज रियासत पावत बाटे तू। अरे तो अतवार का कवन नौकरी हम करब? 6 दिना नौकरी करित है, सतवा इनसे बाजन बीतत है। करम दंड भोगित बाय हम, अब का कह जाई? ई तो हम भुलाइन गए रहन कि आज अतवार हो। का मामला बाझा है तोहरे दुआ प्राणी में है? काहे नाहीं सुख से बीतत तोहार यक्कौ रोज हो? का बताई दी काका, जैसे तू तो जनता हो कि हमरे खोपड़ा में बार नाहीं है, एकरे वजह से पिछले 10 साल से इनका हमार झगड़ा होत है, जब होत है तब वही बारन पर बात टिकत है आए के। हमरे खोपड़ा में बार ना रहे के चलतन आज तक इनके साथे हमार यक्कौ फोटो नाहीं खींच गए। हम तरस गए फोटो खिंचावे के खातिर। आज जब कौनो मेर रुपया पैसा जुहाए को का लगवावे के कोशिश में हन, तो कहत ही बार ना लगवाओ, हमें खातिर जेवर खरीदो। ई ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब, चाहे का खातिर हम रही, चाहे उजर जाई सारे कन्या। अब चल फिर ई तो तोहार जबरदस्ती हुआ, साफ है साफ। अबहीं पिछले 15-20 रोज पहिले जब तोहार इनका झगड़ा बाझा रहा फोटो खिंचावे खातिर, तबो यह बात भय रही, हमहीं कहन ना कि जाओ बार लगवाए लियो। अब जब बेचारू एतना मेहनत मशक्कत से रुपया पैसा बचाए के बरवा लगवावे जात बाटे तो लगवाए ले दो ना, काहे जबरई के रहत हो हरदम में? नाही काका, इनका फितरत हम तो जानित है, तू नाहीं जनते हो बहिन। हम नाहीं चाहित कि ये बार बार लगवा के जुल्फी काढ़ के जाए, तब इनका चार ठो कंटाइन घेर के बैठा। ई ना होए देब अपने रहते हम। यही से इन्हें हम बार ना लगवावे देब तो ना लगवावे देब। जौनी मेर बाटे, तौनी मेर हमरे लिए ठीक है। आज पंद्रहियन से तरह तरह के सेंट और क्रीम लगावत है, और वह लगा के ऑफिस जात है। हम नाहीं समझित का कुल, अरे हम उड़त चिड़ै के पखना गिन लेइत है, कौने भरम में बाटे है। ई कुल ना होई अब, जौनी मेर है तौनी मेर रहे, बस। जवन रुपया इकट्ठा भई बा, तौने चल के हमें जेवर खरीदे। अभी तो गलत बात है चलफिरा, जैसे गर्मी के मौसम है, अतिक तेज घाम होत है, जब घमवा सोझे चनौरिया पे लागत होई, तो सोचो कितना खलत होई। थोड़ा दया भाव तुहें देखावे के चाहिए इनके ऊपर। वही घमवे से बचे के नाते ये क्रीम पाउडर लगावत होइहैं, पसीना तो बहुत होत है ऐसा ही। अरे छोड़ दियो, लगवा ले दियो, बार बार नीक लगिहैं, तोहार आदमी हुए तो का बुराई है? नहीं, नहीं काका, जौनी मेर बाटे तौनी मेर हमें बहुत नीक लागत है। अब हमें और कुछ करे जरूरत नहीं है, जवन रुपया पैसा बचाए हैं चल के हमें खातिर जेवर खरीदे बस। भैया खदियरू, रहा दियो, बारे वारे के विचार त्याग दियो। जब तोहरे मलकिन नाहीं चाहती बार लगवावे का, तब पानी में रह के मगरमच्छ से दुश्मनी लेहे का फायदा है? रहा दियो, छोड़ो, जवन ये चाहे तौने करो भैया। ठीक बा काका, तू कहत हो तो बार तो न लगवाई, लेकिन जेवर गहना भी न खरीदब। जवन रुपया हम बचाए हैं तौन जाइत अपने खाता में जमा करब। कुल ये नहीं चाहे तो न करब, चाहे जवन हो जाए। जवन है जेवर खरीदे के होए तो इनके भाई 20,000 रुपया हमसे कर्जा लेके गए हैं, ओका मांगे लिए, लाए को दिए, जाए जेवर खरीदे जितना मन कहे उतना। हे, तोहे 100 दाईं समझा चुकी है, दाईं और समझाई थे। जब हमरे भाई का बीच में लेके आयो, तो अब जवन नहीं हो चाहिए, वह होई नहीं। खदियरू, अब तुहू ना एकदम से बौराए जाओ हो। जैसे वो आपन समूचा बहिन संतोष कइ दिस, और तू 10-5 हजार रुपया नाहीं संतोष कइ सकते हो यार। जवन दहेज वहेज के दाम लिहौ रहा, उहै असूलत हुई। यह कुल मान के संतोष कइ दिया यार। पता नहीं कितना रुपया आवत जात है, वका खरती इतना खरस्टक न करो भैया। उल्टा यनही क हुए, सीधा यनही क हुए, जब कुल यनही क हुए, तो जवन कहा तवन करी और का करी। हाँ भैया, यह मान लेहे गुजारा है। जब सुख से रहे क हुए, जिंदगी बितावे क हुए, तब यह अपने मन मा बैठा लियो। वह कुल जूता नाई, मोबाइल चुराए ले रही हमार, यही से 50,000 रुपया दे दिए पड़ा है हमें। बहुत खुशी से नाई दिहन है इतना रुपया हम। अब यक्कौ थप्पड़ मारो भर ना बप्पा, का बताए देइत है, मैं ससुराल में खड़ा हूँ, और हियाँ यक्कौ झापड़ बर्दाश्त नाई करब, पटक दियब चाहे तरही रही का। साफ सुथरा बात सुन लियो हमार। हम तोहार इज्जत बचावे खातिर 50,000 रुपया कुर्बान कर दिहन है। जब कहूँ गलती से मोबाइलिया खोल ले होती वह कुल ना, तो दुइनो जने काड़ा जाइत ही। बियाह गवन बियाह रह जात, जानते हो कुछ है जाए नहीं, हमरे ऊपर चढ़े बैठत है बिना मतलब के। हम एका कुल एक्कौ सुनब नाई बिगाड़ू, साफ सुथरा बताई देइत है। यस सार तू तौआन रहे बियाहे खरती कि 1 रुपया दहेज नाई ले पायन हम, यही जल्दबाजी के चक्कर मा फ्री मा हियाँ बियाह करे के पड़ा तोहार। ऊपर से 50,000 रुपया के नुकसान बर्दाश्त करे लायक बात है या नाई है? तैका चिल्लाते हो ना बप्पा तो बहुत नीक रहा, तुहें तो बिल्कुल लाज लिहाज कौनो रही नाई गए है यार। ससुरारी में ठाड़ा है ना भाई, चार मनई सुनिहैं तो काव कहिहैं, कुछ समझ बूझ के बतुआओ। मेहररुआ पाई जाए दियो हमें, हम तुहें कमाए के दे दिया 50,000 यार, माफ कर दियो दादा। तोहरे तो भूसी हइये है 50,000 रुपया कमाए लायक, उहो मेहरारू मिले के बाद कमइहैं ससुर। बहुत जने कमाने, अब तू कमाबो हम देखब। चुप्पे ठाड़ रहो ना, ये बे मार के देहिया भर करिया कर दे, तोहार चीन्हे ना, ये का बताए देत है। अरे राम पदारथ, हुआँ बरतिया में सब लड़िका हेरत बाटे, बिदाई के महूरत निकरा चला जात बा, तू हियाँ का आए के बयम्मर नाझे हो? अरे बोलबो नास भनई का। हाँ भैया बिगाड़ू, मने बियाहवा के पहलवा तो तू मेहररुआ बिना निकसा चला जात रहो, अब मेहरारू पाई गयो तो चल के बिदाई कराओ प्रेम से, हियाँ कवन पंचायत छाँटे हो तू हो? का बताई दी कवन पंचायत छाँटे हैं, या नहीं पूछो बाप से हमरे। यहाँ अकेले में बुलाए के चार पाँच झापड़ हमें मारिन है। मने ससुरारी में केहू केहू के मारत है, इन्हें समझा के लेके चला जाना है, पता नहीं का कह डाला, का बताई देत है। ना, ना बिगाड़ू, कुछ करे धरे जरूरत नाहीं है, तका शांति से खड़ा रहो, हम पूछित है का मसला है। कहो राम पदारथ, मने तोहार बुद्धि विवेक चराई चला गए है नास भनई के। जैसा दुल्हा बना है आदमी, एकरे बाद तो वैसे वका उमिरिया भर मारा पीटा जाए के, काहे को वका बिना मतलब साइत सगुन कह दिहो तू आ जाए। झूठै थोरौ मारेन है का सारे कहिया, जूता चोरवाई में 50,000 रुपया दया है। 50,000 मने कौनो छोट मोट रकम होत है काका? उखुरी बेच के धरे रहन, सार लइके बिलवाए दिस हम्मै, तब का करी, पूजा करी का सारे का? हैं? बताओ, हमें कमा धमा के एक चवन्नी नाई है, दहेज 1 रुपया हम लाए नाई पाएन, कुल खर्चे हुअत बा आज महीना भर से, और ऊपर से 50,000 रुपया हमार सारी पानी में डार दीस, तब का करिए कर? कहो बिगाड़ू, 50,000 के रकम तू जूता चोरवाई में दे डारो, यतना बड़ा घोर फूंकन निकरो तू। साली खाली नाव खरती आधी घरवाली हुअत है भैया, वकरे चक्कर में इतनी बड़ी रकम तू बर्बाद कर दिहो। जैसे एक मेहरारू तो तू पाइन गए बाटे, दूसरी के चक्कर आजू से चलाए दिहो तू। यहमे नाई करे रहा तुहें भैया। बताओ, इतनी गाढ़िया कमाई राम पदारथ के और तू ऐसा लुटाए दिहो, तो मेहमान तो बनता है चार छह झापड़। अरे कुछ हमरौ सुन लेबो विधाता कि अपना धइके हुले रहबो। वह कुल जूता के जगह ही मोबाइल चुराए ले रही हमार। और मोबाइल में ऐसा ऐसा आइटम रहा हमरे कि जब गलती से वो खुल जात तो बियाहवा होए के बदियो मेहरारू न मिलत हमें, मारा जाई तो अलगट्टे से। उहै कुल बचावे खातिर 50,000 रुपया कुर्बान कर दिया न, ओका डराही जान लो, डराही भरन है। यही नाते हमें बख्शो, और हम आज गंगा गौरैया उठाए कसम खाए लेत है कि पहले इनके 50,000 रुपया कमाए के पूर करब, ओकरे बाद घरे लौटब। अब छोड़ दो भैया हमें। मने मोबाइलिया में जस कवन अगिया बैताल तू भरे रहो कि वका केहू देख लिया तब इतना बड़ा हिलकांड हो जात हो? यका तो पूछबे न करो काका, ऐसा जुग जमाना आइ गए बाय कि मोबाइल से खाली वह लड़का बच्चा नाई पैदा होते, बाकी सब कुछ होत है आज के जुग जमाना में। अगर ई बात रही बिगाड़ू भैया, तब तो तोहार मजबूरी रही, तब तो दियब जायज रहा। राम पदारथ यस है कि मामला यहीं तहबा कई देहन लाभ है। ये पहार कुछ कह नाहीं सकते हो। अब चलो शांतिपूर्वक लड़किनी विदा कराओ, घरे पहुँचो। करबै करब हो चिरौंजी भैया, अब जीव के जरे जवन मूड़े परी कुल करे परी हमें। जब यस नालायक औलाद सारे पैदा होइ जाए, तो ई कुल दिन देखे खरती महतारी बाप का तैयार रहे के परत है। हमें नाई अनुभव रहा, आज से वह होइ गए। अब यह राम पदार्थ, ई शुभ साइत का समय होए। यह समय बहुत ज्यादा दुखित मन से काम न करो, नाहीं तो उमिरिया भर तुहैं झेले पड़ी। बिगाड़ू भैया, अब बात जहाँ तहाँ छोड़ दियो, वैसे या पहार चर्चा कीन जाए घरे, चल के लड़किनी विदा कराओ फटाक से। अब तक चेहरा पर हँसी खुशी रहे तो ज्यादा ठीक लागी। अरे वन्है का पूछे का, मेहरारू पाई गए है, वैसा ही गल के गोबर भय बाटे, तकलीफ तो राम पदारथ का है। अब ओखरी मूड़ परा है त मुसरे कमन गिनती करी बाबू। चलो भैया, चलो दादा। अब ऐसे पहले कि गाँव वाले जागें और पांड़े के पाछे लागें, पांड़े तू चुप्पे निकल लियो पतली गली से। अब बम्बई के पहले तो रुके काम हइये नाई है दादा, नाई जाऊ कहूँ हत्थे चढ़ गयन। अरे तो मार डरी है, जिंदा नाई छोड़ी है कुल। जीव रही तब फिर खेत बारी मिली, सब कुछ बन जाई, जीव बचाई बहुत जरूरी है। अरे पांड़े बाबू, ये कहाँ भिनहवा भिनहवा नाध दिहो हो? बड़ी जल्दी में लागत हो भैया, कुछ इमरजेंसी है का हो? काका हो, ई हाल चाल तू फोन पर कइ लिहो। अबहीं बहुत ज्यादा अड़बंगे हन, हमें जाए दो ही लागे। रोको हइये ना, नाई बहुत ज्यादा अनर्थ होइ जाई, जाए दो हमें ही लागे। अब यस कवन आफत आइ गा है पांड़े जी कि तू मने 2 मिनट रुक के हाल चाल नाई बताए सकते हो तनिका? ऐसा तू जमींदार मनई हुआ क्षेत्र का, जवार के बड़ मनई म तहार गनती है। जब तुहैं यह मेर बैग बोरिया उठा के भागे के परी भिन्नही भिन्नही, त बाकी गरीब गुरगा के का हाल होई भैया? अब यस है, 2 मिनट रुक के तेका हाल चाल बताए दियो, का इमरजेंसी है, काहे भागे बिड़रे के परत बाय तुहैं, जौने हमरे सबके जियरा के संतोख रहे ना भैया। नाई बतिया दिना भर मनम कुलबुलावा करी, कहूँ बैठे संतोख नाई होई। का भय, इसे बताइबो तबे कुछ हल निकरी। कहे सुने से कुल हल निकरी आवत है। बताओ, बताओ। नाई काका, अब की बार हम ऐसा मुसीबत में बाझ गए बाटेन जेकर कौनो हल नाई है। अब भगबे एक रास्ता बचा है। हम बहुत सोचन, 3 दिन से यह सोचित है लगातार, लेकिन कौनो राहे पहुँचन नाई है। यही समय चुप्पे चला जाए दियो। हम साल 1.5 साल का धन दौलत धइले है बाटेन बैगे मा, अब कौनो मेर हमें यहाँ से दूरिन रहाई दियो, नाई देखे नाई पैबो हमें। लिख के लइ लियो, हम बचब नाई, क्यों ना क्यों हमार काम 35 कइ दिया अब। तो गजबै डरपकना मनई ठारे हो पांड़े जी। मैं यस कवन आफत तू काट दे हो यार कि क्यों तुहैं मार डारी। अब मार के तुहैं पाई। मैं कौनो हँसी खियाल थोड़ा हो, के इतना मरकहा होइ गए बा यह जवार मा कि तुहैं मारिन डारी। अब पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले के रहते तोहार क्यों बार नाई बाँका कर पाई पांड़े जी, मारे पीटे तो बहुत बड़ी बात होइ गई। तो बताओ, निश्चिंत होइ के बताओ कि का यस कांड कर डारे बाटे कि तुहैं भागे के पड़ा आज। काका, तू तो जनते हो कि हमरे पुरौआ पर कुल 10 घर बाटे। 10 मा से सात के घरे लड़का होए वाला है काका। हमार दिमाग नाई काम करता है, हमें चुप्पे चला जाए दियो हियाँ से। अरे तो वका खातिर तू काहे पगलान हो हद भर नहीं कर? वो दैव का देनी हुए, प्रभु के इच्छा के बिना न धरती पे केहू आवत है, न यहाँ से केहू जात है। दैव चाहिन तेकरे घरे भाई, तोहरे जांगर हुए, दम हुए, तुहूँ अपने घरे कइ डारो। तो गाँव भर में लड़के हुए शुरू कर देने कर माने तू घर छोड़ के भाग जाबो। ये बात हमरे समझ में नाई आए पांड़े जी। जाड़े के मौसम बा, जेकरे घरे जवन कुछ हुए के तवन हुए दियो। तू आपन घर छोड़ के ना भागो, हमार तो यह कहा बा भाई, बाकी तोहार मर्जी। नाही, नाही काका, तू बात के गंभीरता समझत नाही हो। पांड़े के कहे के ऊ मतलब हइये नाही बा जौन तू समझत हव, या कुछ और कहे चाहत हैं। कहो पांड़े जी, ऐसे तो है? हाँ हो काका, हमरे गाँव में जैसे 10 घर बाटे, 10 मा से सात सगे भाई हुए, कुल दुबई रहत है। पिछले 5-7 साल से वहीं जाए के टिका है सारे। अब उनके घरा ई कांड होइ गए बाय। अब सुनन है कुल आवे वाला है यही जड़वा मइहाँ। हमरे तो समझ में नाई आवत कि हम का करी, कौने राहे जाई, कुछ बुद्धिया नाई काम करत काका। बताओ, यह पांड़े, जैसे 10 मा से सात तो बहिरन बाटे, अठवाँ तू हुआ, और दुई मिला तब बुजुर्ग है, कट्ठो करम लायक हइये नाई है। ये तो सही में तू मार डारे वाला काम किया है पांड़े। मैं बताओ, यह रोई सोई में भेंटा नाई, धोबिया घरे मुखिया है। तो बेचारे दुबई बसा बाटे, दो पैसा कमाए खातिर, अब हियाँ खेत बारी एकदम जोता बोआ दुरुस्त, फसल लहलहात बाय। यही से तो भागा जाइत बा घरा छोड़ के, जवन कइ डारे हन उ कहानी न गाओ। बचे के कौनो राह होए तब का बताओ, ठीक है? हमार वैसे खोपड़ी खराब है, कुछ सूझत नाई दाहिन बाँव, ऊपर से और तू धई के सेंके चालू कइ दे। काका ऐसा है, माफ करो, राह छोड़ो, जाई अपने रास्ता। अरे त जब करत रहो तब नाई सोचे रहा, हद भय नहीं के। ऐसा एक दुई मामला चलत है, अब तू पूरा गम्मे धई के गुआठी दिहा, हद भय नहीं के। तब अब का कह दिया ई हम, लेकिन तो यह कुल मामला में हमें खाली एक बात समझ में नाई आवत है, तू काहे इतना डरान हो भैया? जैसा तू बड़ मनई हव, तमाम खेत बारी है, कम से कम 20-25 आदमी तोरे हियाँ काम करत है 24 घंटा। कौनो अकेला तो तू रहते हो नाई। जेकरे घरे 20-25 आदमी हरदम काम करे, साल के 365 दिन 12 मास, ते सात मनई डराई तो बड़े ताजुब के बात है। उन्हें पच्चीसौ का कुछ और दे दियो, 100-50 रुपया रोज के हिसाब से। वह कुल लाठी लेहे तैयार रहिहैं हरदम, तोहार सात मनई मिलके का बिगाड़ लेहैं हो? हाँ, सारे के दिमाग लगौते नाई हो। जब पांड़े होई के इतनो दिमाग ना लगाए पावो तू पांड़े जी, तो तब सब बेकार है। बा चिरौंजी काका, वह सारे 25 मिला हमरे कटी अंगुरी पेशाब नाई करिहैं हो। पहिले कुल नर बच्चन से काम करे आवत रहे, लेकिन 25 मा से 14 तो हमरेन के है बाप बन गए। तब से कुल मनई मनई हमरे खेते में काम करत है, मेहरारू नाई अउती। वह बहुत चिढ़ा रहत है हमसे, बस यह जान लेव कि मजबूरी में वह रुपया खरती हमरे खेते में काम करत है। वह हमरे कहे तो नाई लाठी डंडा उठइहैं काका, कौनो कर्मे नाई उठइहैं, बल्कि मौका मिली तो मरबे करिहैं हमें उल्टा 10-5 लाठी। अच्छा, अच्छा, यानी वहू कुल बेचारे तोहरे कृपा के पात्र होइ गए हैं। का कहे पांड़े जी, कम से कम कौनो अड्डा तो तोहें बचाए के रखहिन के चाही विपद के समय खातिर, लेकिन तू कुछो नाई छोड़ते, इहै तो सबसे बड़ी कमी है तोहार पांड़े जी। मौका परे पर चाहे जौन मिले, चाहे जहाँ से मिले, तोहार तो इहै नीत रीत रहत है। हे काका, तोरे हाथ जोड़ित है, 3 दिन से हम नाई सोहन न एक्कौ जून खाए बाटन, वैसे हमार चुरकी सोटा भय बाय। और तू बिना मतलब के भाई ज्ञान न दियो, राह मिलत हुए तो बताओ, नाई तो रास्ता छोड़ो, हम जाई। ए सारे कहिया इतनी देर से दुनो जने मिलकर पहुंचे हैं दाई का बिना मतलब के। जब कुल ठीक है ठाक हो तो हमें भागे बिना का जरूरत पड़ी रही हो? एक चीज तू भुलात बाटे पांड़े, जैसे तोहार मेहररुआ कहिया कामे आई हो? यतनी बलगर मेहरारू, मतलब भरक जंगरइत, मरकही, कुल कुल गुण वकरे अंदर मौजूद बा। वही का सामने कई कई आड़े लुकाए जाओ, सातों जने के मार के पटरा कई दे इकट्ठा, तुहें भागे में का गज परी बा। दिमाग लगौते नाई हो तनिकौ भर तू। जब यतना जंडाइल मेहरारू पाए हो, तबो तू डराओ, तब तो जिंदगी के बलिहारी है तोहरे हो। उहै तो हमहू सोचे रहन काका, यह कुल सोच के एकदम निशा खाते रहन, बेफिकिर चैन से खात सोत रहन कि चाहे जवन आंधी आफत आई, हमार मेहरारू थाम ही लेई, लेकिन उ ऐसा कुछ न कह पाई काका, कौनो मदद होई नाई पाई ओकरे लंग से। जा हद भय नहीं कह पांड़े जी, ऐसा मन फैला तोहार आपन निजी मेहरारू हुए, वन्है समझाए बुझाए के कौनो मेर कई के अपने लंग कह लियो। वह एक राह हइये है तोहरे लगे, बाकी यह दुनिया में कौनो रास्ता बचबे नाई के है बाय। ना समझाए पाओ तो हमरे लोग चली कौनो मेर वन्है तोहरे पाल्हा में कई देई, एकदम चैन से सो वन्है के भरोसे। बाय काका, वह मदद करे लायक नाई बाटी, एकदम मैं से नाई है। जैसा हमरे एक्कै जने रहे वही नैहर दिन, तब हम विचार किया दुआ परानी कि एक लड़का ठीक नाई है, बेचारी बिदिक जाए कहूँ बुढ़ापी में ना सेवा बर्दाश्त करे, तो हमरे लोग तो बेकारे होइ जाब। यह कुल सोच के एक से दुई के प्लानिंग कैले हन। तो बेसाई तो वहू मतलब काव कह दे काका, मदद करे की स्थिति में नाई बाटी, नाई तब वह हमरे ऊपर हाथ न लगावे देती केहू का। अब कुलिन हमार गड़बड़ान है, हमें तो लागत है कुछ हमार ग्रह दशा टियान चलती है। अब तोहरे सब कुछ नाई कर पैबो, यही से टीएम ना खराब करो, नाई हमें अब कुछ देख नाई पाते, जाए दो ऐसे। तब तो भैया नाई चलाऊँ है पांड़े जी, तुहें झूठा हम कौनो तसल्ली नाई दियब। अब वह तोहरे सार वार बचत बाटे, वह जो कौनो मेर तुहें बचाए पावे भाई, तब उनसे हाथ गोड़ जोड़ लियो। अब नाई तो हमार तो यह कहब है कि अब तू चले जाओ गाँव छोड़ के। हाँ सारे, कम से कम कुछ दिन तो गाँव में शांति बरकरार होइ जाई। जाओ, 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 अब तरियन पकड़ो। अब 4-6 महीना साल जब तक उनके सब हियाँ से चले नाहीं जात हैं, तब तक भाई तू वहीं रहो।